हे भौजी, अब नाई सहन होत, बहुत दर्द होत है आज। हाँ, पूरा बहिनी, रोज से ज्यादा तकलीफ है। रोज तो मने खाली कमर उमर तनी तनी पिरात रहा, गोड़ वोड़। अरे नाई भौजी, आज एकदम पेड़ुइया उड़ुइया एकदम बहुत पिरात है, बहुत पिरात है पेड़ुइया उड़ुइया। अरे भैया, लागत आज हमरे ननदियो क होई। ये अम्मा, सासू अम्मा हो, अम्मा। हाँ, का पतोहिया? अरे मैया, का भाई? अरे ननदियो के आज बहुत तेज दर्द हुमसा बाय। अरे बापा रे, अम्मा, अम्मा जल्दी कर रे, आज ना ऐसा है भरे। या टिकुलिया के बप्पा, टिकुलिया के बप्पा हो, या टिकुलिया का भैया। का भरी अम्मा? का हो, का गुहार लगायो, का बोलावत रही टिकुलिया बप्पा, बप्पा कह के? अरे दादा, हमरे टिकुलिया के दर्द शुरू हो गया है आज। हाँ बप्पा, हे सुनो हो, तू जाओ, कहूँ गाड़ी घोड़ा बान्हो, लइ चलो। चलो बप्पा। अरे बाबा रे अम्मा, अम्मा कोठरिया में लेके चल पहले, अम्मा कोठरिया में लेके चल, हे अम्मा, पहले अम्मा कोठरिया में लेके चल। हे ले चलो, जाओ, बिटिया खातिर कोठरिया में लेके चल, जा पहले तू कोठरिया में लेके जाओ, अब हम टेम्पू से हेर के लेके आई था। टेम्पू काहे? चिल्लड़ो बोलेरो कह दी था। हाँ तो अब झट से हम पैसे के इंतजाम कर ली। ये पतोहिया, लेके चल, लेके चल कोठरिया में, तब तक ले चल। हाँ, सही बात है, खड़े खड़े ना रखो। अब गाड़ी घोड़ा लेके आवत है, तब चला जाए अस्पताल में। चलो बच्ची, हे ननदियो, चलो, धीरे धीरे घुसको तो, चलो कोठरिया में, चलो। अब तोहरे भैया बप्पा सब है, हाँ, गाड़ी लेके आई हैं, अब चली हमरे लोग। अरे दादा, भौजी, चलो। हाँ, घुसकाओ धीरे धीरे अम्मा, धीरे धीरे घुसका पतोहिया, धीरे धीरे घुसका। आ चलो हमार बेटी, चलो हमार बच्चा कोठरिया में चलो। हाँ अम्मा चल। हाँ ऐसे घुसको हमार पुतवा, चलो। हाँ ऐसे घुसको, चलो हमार बच्चा। देने वाला जब भी देता देता छप्पड़ फाड़ के। अरे दादा यो बहुत खुश आई। अरे बापा रे, अरे दादा हो, लाओ खुशखबरी सुनाई ना। पहले अपने टिकुलिया बप्पा लगे लगाई, हाँ गाड़ी बान्हा। Hello, hello, hello. हाँ टिकुलिया बप्पा। हाँ बोलो का? आई था, आई था, बस पहुँचता है हमरे लोग। ये पाई है बोलेरुआ, चिल्लड़ का है। पैसों के इंतजाम कर लिया। हाँ। अरे चुप रहो, चुप रहो, भला भर ना लाओ बोलेरुआ। बहिनी के लाल होई गए घर ही दादा नान्हे बने। अरे बाप रे बाप, जियरा जुड़ाए भरे के लड़का भाई। का भाई? होई के बहिनी के नार भला होई के घर ही? हाँ, हाँ, नार भला घर होई के, जैसे कोठरिया में गए तैसे भला भा बैठा है तैसे। या ऊपर वाले तहार लाख लाख शुक्र है। बेटवा हो कि बिटिया? नाती हो कि नतनी हो? अरे नाती हो नाती, अब 5 किलो का है वजनदार का हो। अरे हे भला भा दमदुक पर है उज्जर कपूर दूध घात। हमरे दमदुक रंगे है। अच्छा, अच्छा, ठीक है, तो हम बड़के बेटउआ का बताई दी। हाँ, हाँ, बताई दो, बताई दो, बड़के बताई दो, तो गाड़ी घोड़ा ना लावे, होई गए यहीं तई। अब जाओ, जाओ, सोटी मसाला की तैयारी कराओ। अच्छा सुनो, ए, अरे तनी समधिनो का खुशखबरी दे दियो। अच्छा ठीक है, लेकिन डर लागत है। अरे कैसन डर, कहूँ लाठी मरी है, खबर सुनाओ के सुनाई दो, सुनाओ, हमरे लोग का फर्ज है। अच्छा ठीक है, लगाई था। अम्मा, कहाँ फोन लगाओ थे? अरे लगा रहे हैं टिकुलिया बप्पा खुशखबरी सुनायन, और फिर बेटउआ को रोकन की बने ना लावा बोलेरुआ। अब टिकुलिया बप्पा कहा था कि समधिन का बताई दियो, बताई दी पतोहिया की रहाई दी, काहे रहाई देबो बताओ, बिल्कुल बता रखा, हमरे लोग का फर्ज है, काहे नहीं बतावा जाई। मनई होइहैं तो खुश होइहैं, नाई होइहैं तो ना खुश हो। ओका कत्ती का करा जाए, लेकिन हमरे लोग का फर्ज हो, हमरे लोग के घरे भा, उनका नाती पोता तो काहे ना बतावा जाए। अच्छा, ये सुनो, दुल्हन लगाओ से पहले ही पूछी थे, मने टिकुली सुधारी है, ठीक ही, जच्चा बच्चा सही है? हाँ, हाँ, टिकुली ननदियो पीरा उरा कुल हरि उठा, अब गन बुला लाए ना, सारा द्वारे बनौनी है। अच्छा, हाँ, और लाला का भी नहीं सुतवा दिया, दूध पी के, नारा वारा काटी उठा, कुल बढ़िया फर्स्ट क्लास है मामला, और बहिनी सरवावत ही बढ़िया से। अब बप्पा आवा कह दी जाए सोट मसाला कुल नहीं आवा। पहले जौन धरा पाओ अपन वो कुल पीस कास के दियो, तब सजावा में रही है। तब तक हम लगा ली बुढ़िया लगा देखी का कहती दादा। अच्छा, हम हर जाए तो कुल देखा सुनो तू बतवाई। अरे नहीं पतोहिया, अभी तो नौन सारा थी सारे दे, तब तो पतोहिया तहीं खड़ी रहो तब बतवाई। ना हमरे डर लागत है। ठीक है, ठीक है, अच्छा खड़ी है बताई दो। हेलो, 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 हाँ, का है? समधिन जी गोड़ धरी था। जी सुखी रहो समधिन, सुखी रहो। और बताओ का हाल चाल है? ये पतोहिया बड़े सुतारे बोलत ही समधिन, आज सोच लागत ही। क्या जाना, ऊपर वाले कुछ कृपा बरसा हुआ। हाँ, हाँ, समधिन, ठीक है, आपन बतावा जा रे, खुशखबरी है, खुशखबरी। अच्छा, खुशखबरी है, खुशखबरी है समधिन, खुशखबरी है, ये समधिन, अरे पोता भा की पोती समधिन, अरे हमार समधिन, हम तो खुश हो गए सुन के। का भा समधिन? पोता भा पोता, नाती पायो समधिन, दादी बन गयो। अरे हे ऊपर वाले, तहार लाख लाख शुक्र, हमार लाज रख लियो। नाती, फिर से कहो समधिन। अरे नाती पायो नाती, दादी बन गयो। अरे दादा रे, अब केका परा है समधिन? अरे दादा, घिउ का लड्डू टेढ़ो मेढ़ो चाहे जेका परा हो दादा, हम खुश भएन दादा, हमार वंश बरखा चला, हमार नाती आई गे रे दादा रे दादा। अब हमार बुढ़ऊ हम उनहु बताई, दोनों बिटिया गई स्कूले, उनहु बताई। अरे केका परा है, दमदुक परा है उज्जर उज्जर कपूर यस दूध घात। अरे जान पड़ता साल भर का खवावल पियावल बोटा घात मोटका लड़का। आ चिकन चिकन गाल। अरे हमार ऊपर वाले, अरे, अरे दादा रे दादा, हमार सुन लीन, अरे हमार समधिन, हम बहुत खुश आई, अब गौवा भर में लड्डू बटाए हमार समधिन। हे पतोहिया तो बहुत खुशी समधिन। अम्मा कहित तो है कि कुछ कृपा बरसा होई ऊपर वाले, तब इतना खुश ही। कौनो बात है, लागत हमरे टिकुली ननदियो के दिन बहुरी के। हमहू के लागत है पतोहिया। हेलो, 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 समधिन? हाँ समधिन जी, बोला जा, सुनी था। अरे हमार पतोहिया अच्छे ही ना, ऊ, का बोले, अस्पताल गए रहा कि घर ही भैया, कैसन भा है? अरे हमार समधिन, जैसे बोलेरुआ चिल्लड़ का बान्हे गए और रुपया के इंतजामवा किहिन हमरे टिकुलिया पप्पा, तैसा यही लड़कवा धरती गिरा बाला से। अच्छा, हमरे समधी जात रहे बान्हे बोलेरो, और हर से बान्ह के लेके लौटत रहे, पैसों के इंतजाम कर लिए रहे हैं, तैसे लड़का धरती गिर गए। हाँ, जुरते भाई, इसे साल भर नजर न लागे, इसे खवावल पियावल सुंदर सुतार, हम ही हमार पतोहिया रहन, ओकर नाव नहीं आए रही गौवा। अब तो हाथ गोड़ मने मालिश वालिश करत ही, नाती दूध दूध पिवा के सुतावा है, और हमरे टिकली बिटिया के सेवा हुआ था, मालिश वालिश हुआ था अंदर। अब उनका भौजाई जात ही, सोट मसाला पीस के देवे पिए कत्ती। अच्छा हमार समधिन, अब ये समधिन अइसन करो ना भाई, देखो जैसे 12 दिन पूरा होई तैसे हम आपन बेटवा पठाइत है। हमार बेटवा जात है आने, हमार पतोह भेजो घरे, आवे दादा हम आपन नाती खेलाई अपने घरे दुआरे आवे। अरे अच्छा समधिन, सवा महीना तो हमरे लगा रही है, हुआँ आपे का सब है, काहे नाहीं जइहैं मने? उहो ना कहा घर का वारिस, हियाँ हमरे घर का वारिस थोरो ना हुआ। हमार तो बस इतना हक है, नानी होई खिलाए, पोल्हाए लिया। अब पूरा तो आपे कुल हुआ। अरे नाहीं समधिन, सवा महीना नाहीं निपकान है, 12 दिन पर पठाई दियो, हमरे पतोह के कुछ करे वरे के नाहीं, पर हमार बिटिया है करिहैं, अब हम का करे है कौने दिन रात करती। अभी हम करिया रही समधिन, हम थाम लेबै, नाती पोता खिलाइबे, हमार दोनों बिटिया खाना पानी बनइहैं, हमार पतोह आराम करी। हे पतोहिया, कहाँ से इतनी सोच होई गई? अभी तो नाहीं कौनो चाल है इनका, हमरे बिटिया को भला मारी मारी डाला। नाहीं अम्मा, अइसन कौनो बात नाहीं है। अब वो बिना दहेजवा के नाहीं मनती, कौनो बात जरूर है, ऊपर वाले कौनो कृपा जरूर बरसा है, तब ये बदली हैं इतने जल्दी। नाहीं तो अब्बा कहती ठीक है, सवा महीना बाद फिर हर गौने तैयारी कइके और दान दहेज सहित पतोह हमार पठाई दियो। अब्बा ये कहती। सही कहे पतोहिया। ए समधिन, तो 12 दिन में हम कौन इंतजाम कर पइबे? अरे कौन तू इंतजाम करबू, हमरे कौनो चीज के कमी है दादा? कौन इंतजाम करे का है? अरे अपन सुंदर बढ़िया लड़का पठाई दियो, हमार बेटवा जाई चरपहिया लइके आना है। और यार से हम पूरा मर मिठाई, फल फ्रूट कुल भेजवाई दिया भाई, हमार बेटवा लइके जाई गाँव भर में बटाई दियो भाई ना। अरे तो हरिया से हमरो कुछ फर्ज होत है, हमहू देब जौन हमरे आटी जूरी। अरे ढेर परेशान ना होए, तोहरे आगे और बाल बच्चे हैं, बिटिया तोहार कुल देखो, कौनो मौसी के यहाँ, कौनो मामी के यहाँ, कौनो बुआ के यहाँ पढ़त ही, उन्हन लोग तुहें आगे चल के बियाह गौन करे खाए। अब एक ठुस तनी वफा पा ही, जौन तोहरे आटी जूरी अपने हैसियत से दई दियो, हमार दादा कुछ मांगे जांचे क नाहीं है। हमार पतोह आवे अपने घरे, हमार घर अजोर हुए, हमार नाती आवे दादा, खलाई हमार दिन कटे, मरी थई ही कूद कूद। काहे कौनो टेंशन वाली बात है का समधिन? अरे जैसा है, हमार नाती पैदा होई गए, अब हम छटपटात है दिन रात कि कब खिलाई। हाँ दादा, या समधिन ऐसन करो ना, सजवक तनी फोटो भेजो तो खींच के हमरे नतिया के, एकदम हमरे बेटवा पर है। हाँ हाँ समधिन, वह गोरहराई, वह चिकनाई चिकन के, अब नकिया वकिया कुल बापे पर है, अखिया वखिया ऐसे गोल मोल चेहरवा। अरे भला भाई चलो कौनो बात ना है, बेटवा पर है, पतोहिए पर है तो घिउ का लड्डू टेढ़ो मेढ़, चाहे करिया हो चाहे गोरहर, बंसवा वनही चलाई है, राजकुमार राजा वनही खेई है। ये तो है ही है। और मने तब बढ़िया से होई गया, नार वार काट उठा कुल। हाँ हाँ, नेमिनिया आए रही और काटिंग कूटिंग कुल बहुत अच्छा से होई गया। ए टिकुलिया का माँ, कहाँ बतुआत हो? अरे समधिन हुआ हमार लाइन पर ही। अच्छा अच्छा, सुनो ही, सौदा वौदा कुल लिखाई दो ही पतोहिया से और जाए बेटवा लई आवे जौन कमी हुआ। हाँ अम्मा, सौदा लिखाई दे, कुल लई आई बहिनी कत्ती। और हम चला जाई 15 किलो लड्डू लई आई, बटाई दी गाँव। 15 किलो लड्डू में कितना बटाइबो? कम से कम 25 किलो ले लड्डू लाओ, अब पाँचो पाँचो लड्डू नाई देबो केहू किहाँ। ठीक है, ठीक है, जाइत है, जनाई दी। और समधिन हुआ, मने ठीक से बोलत वोलत ही? अरे भला भाई, ठीक से बोले का तो कि एकदम देवता होई गई, देवता सुनते जैसे नाती भाई एकदम बदल गई। अरे बड़ी खुश ही, ओहो गोरहर गोरहर जपे रही, गोरहर नाती पाई गई। कहा थी संजय फोटो भेजे, बहुत निहाल ही समधिन हो। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, तू आओ। अच्छा ठीक है, तू लिस्टिया बना दो। अब का हुआ, गरी छुहारा काजू मुनक्का बादाम और उहे कुल लावे के बा, कुल ले आयो, अब हम व्हाट्सएप कर दे मोबाइल में, तब तक तू चलो बजरिया। ठीक है, ठीक है, तनी सौकेरे कह दियो ना, देर हुआ। हाँ हाँ, जब तक तू पहुँचबो हम हर कह देबा, दुकाने पहुँचबो ना कि हम लिख के भेज देब, सेंड कर दे मोबाइल में, जाओ। चलो बप्पा, तू अपन हमरे साथ में चला, चलो मोटरसाइकिल लड्डू जनाइबो ना। हाँ, बेचुनिया बतला लड्डू थोरो धरे हुई जनाई दी, फिर हम बटाई दे। हाँ चलो, आओ लपकी आओ। के रहा समधिन? अरे तोहरे समधी रहे। वह कुल पूछे लागिन कुल कि के हुआ, हम कहन हमरे समधिन हुआ। तब मने कहिन अच्छा, और कहिन कि जाई लड्डू वड्डू जनाई दी, गाँव में बटाई दी। हाँ हाँ समधिन, अब्बा हम हूँ, अब्बा आजे से हम सोहर गवावे कत्ती गाँव भरे मेहरारू का बोलाई, 12 रोज सोहर गवाइबे, जब तक हमार पतोह नाई आई जाए। और लड्डू जनवाई दी, फिर नहीं लड्डू बटाई दी। अरे काहे नहीं करा जाए, आपका नाती पोता हुआ। हाँ समधिन, अरे अब्बा हमार दोनों बिटिया यहीं खुश हो जाइए, दादा बुआ बन गई दोनों। और बुढ़ऊ तो हमरे घर ही नहीं है, बताओ और खुश हो जाइए, बाबा बन गए। काहे नहीं तब का। अच्छा ये समधिन, हाँ समधिन जी बोला जाए का? कही था ना वो कुछ रुपया पैसा लगाई दी, फोनवा में डार दी। अरे नाही का करे, अब इतना जरल थोरो है कि बिटिया खावा भरक ना आटा, दयू के कोप से इतना आटत है, आप टेंशन ना लिया जाए। वैसे दयू बाबा कितना कृपा रहा कि नान भले घरे होई है, साठन हजार रुपया के बीमत करे रहे। अरे नाही, ऐसन करो ना है समधिन, अब हम डरवाई दी था। अरे नाही समधिन, तनी पर हमरो लाज रखा जाए, रह दिया जाए, कुछ ना भेजवा जावा जाए। जौन लेवे देवे खोई अपने पतोहे के लिहो दिहो आप, हमरे लोग का नाई कुछ चाही। हमरे लोग के जौन आटी जूरी अपने तरफ से बिटिया हुआ हमरो करी थे खर्चा। अच्छा तो ठीक, अपने पतोहिया के मोबाइलिया पहिया 12,000 रुपया डार दी थे, कह दो अपन समीज सलवार ले ली कही रही। अच्छा अभी तो सौरी भाई निकरी है तो कह दिया बा ले लिया। हाँ उन्हीं डारो वारो आपके पतुआ हुआ, हमरे लोग का नाई चाही, नाई समझे ना बोलते का बिल्कुल नाई ठीक लगे। अच्छा अच्छा समधिन कहन फरजवा हुआ नाती बा पूछ ली तनी और का। नहीं नहीं आप अपने तरफ से नाई गलत कहती, कोनो बात नहीं है। अच्छा ठीक है समधिन, जाई ना, जाई हम अपने गाँव में नाउन का बुलाई दी और गाँव भर में विजय देवाई दी, बस सजवा संग सोहर गवाई भाई, हमरे कहीं 12 दिन सोहर गाय जाता है। अच्छा अच्छा ठीक है समधिन जी, तब जा हरकत है तैयारी आपो कहिए, हमहू सोहरवा हमहू गवाई, वैसन बात नाई है, हमहू इकट्ठा करब सबका गवाई अपने यहाँ। अच्छा ठीक है समधिन, तब रखी। हाँ हाँ समधिन, बापू घरे काम बढ़ गया है, रखा जाए, जना वनावे खा आपका सबका तब जनाई दिया जाए। हाँ होता तो ही नाते तो जल्दी आना ही, बिटिया उटिया सुनिए, बुढ़ऊ सुनिए, हमरे बहुत खुश हुई हैं सब। अच्छा ठीक है समधिन, तो सबका जनावा जाए। अच्छा समधिन गोड़ धरी था, जियो सुखी रहो, दऊ तोहार और बाढ़े पूरा में कुल। कट गए। यह पतोहिया, ये हम सपना अपना देखी था कि सही में सुधर गई रे टिकुलिया बूढ़ा। अरे हमार अम्मा सुधर गई, सुधर गई, अब क्या सुधरी हैं? कौनो ठोकर खाई है तब बस सुधरी है, ऐसा नहीं। यही नाते कहा है कि दयू के लाठी में आवाज ना आए हो। सही कहे पतोहिया, कौनो बात जरूर है, पूछन बताई नहीं है। भले ना बताओ, मने मन तो वो बूझती होइहैं। चलो, लड़िका धरती गिरते हमरे टिकुली बहिनी खुशखबरी दीस, उनका ससुराल बना रहे। हाँ, ये तो बात है अम्मा, बड़ा भागदार लड़िका है, इतना भागशाली है कि निकरते अपने महतारी के दरवाजा चारों ओर से खोल दीस सुख के गगरी बोरे वाला। हाँ, सारा बाधा दूर कर दीस पैदा होते हमार नाती। हाँ, इतना सुंदर है, जल्दी से कब बड़ा हुआ, अम्मा मामी मामी कहा। मलकिन, हे, नाउन काकी बोलावत ही। हाँ, जा पतोहिया, जा, के जाने कौनो काम लाग हुए। हाँ, नाउन काकी का? अरे, अब जात है अपने घरे। मीज माज भयन, सार सूर दिहन देहिया। अच्छा, ठीक है, आई थे रुको, ई चाह वाह पी लियो, तब जाओ, आई थे रुको। जाई चाय वाय पियाई दी, तब भेजी। हाँ, जाओ, चाह पानी पियाई दो, हम जाई, तोहरे बप्पा पुना आई हैं, देखो चला रहा है, जाई तनी चारा वारा भैंसियन के दे दी। हाँ, अम्मा, जाई दादा, भैंसियन का चारा वारा खवाई दी। आज उन्हन बेचारी चौवा चंगरे कोनो होशिया ना है मारे खुशी के।